कस भैया? का भे? देखत है मुँह लटकाई के बैठा है। मुँह न लटकाई, जेकरे ऊपर आफत पड़ गया है ते। कौन आफत पड़ गई? कहत है हमार भौजाई एक जने हैं, वो कहत हैं हमें गिफ्ट चाहे नया साल पर, पैसा ही नहीं। का बताई रे? हाँ, हम तो देखा है यार सुबेरन बबा के। हाँ। तो हमही बंगलवा में पैसा मार गिनत रहन ऐसा। थूक लगाए लगाए। तो रखन कहाँ है? हमही बंगलवा में। का? हाँ। क्यों रे? अरे हो जा रखा ये के कौन जनी? अरे बताऊ न ना, जात ही अब, हाँ? हमू के देबा की? तो लेबू घूस? ले अच्छा। बताऊ ने। होई गया। आओ भौजी। का देवर आ गया? अरे ललवाई के बैठी हो। अरे तो तोहरे इंतजार में ललवाए है। हमरे इंतजार में? हाँ, ये पहले बताओ। हाँ। सुध चेती बा, नया साल आई गवा। अरे नया साल तो आई गवा हाँ, भौजी। ढेर नहीं, दुइये चार दिन में आई जाए। हाँ। और ई कहत है, गिफ्टवा उफ्टवा के याद बा? अरे गिफ्टवा जौन कहे उ दे देई भौजी, काहे के टेंशन लेती हो? तोहरे खातिर पूरी जिंदगी हाजिर रह सकी। हाँ, हाँ, उ तो हम जानते हैं। कहत है एक बात यहाँ, हमके एक मनचली जौन होत है। मनचली? ई कौन चीज है भौजी? अरे अच्छा जाए। अच्छा एक हमरे ने हाय गोड़वा के जौन छोट के पातर के पायल बनवाई दे, ढेर नाही, 2000 रुपया। पायल? पायल। कितना लागे भौजी? 2000। अरे भौजी बन गए, नया साल पर उहै गिफ्ट रहे। हाँ, तो ऐसन एक हमारा मांगत है कि जना कुछ दिन पहिरी तो याद करी। अरे हम तो रोज याद करी थे। तो भौजी पैसा के टेंशन ना ला, पैसा है लखा खूब ले है। देख। को सरकावत है थूक लगाए लगाए। अरे सरकावे के समय आवे तब न भौजी। देखत हो। देख, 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 तोरे लिए। ई बात बा। हम सोची अगर तू कमात धमात होबे न करबा। अरे माल खजाना बाबू हमारे इतना कमात, माल खजाना सब हम बैंक में अपने रखे रही थे। ठीक। कस बाबा? का है नातिन? तू हुआँ बैठा है? बैठा नहीं नातिन, बस ये चारा रच के निकारत रहे धनिया बोई। तहार बेटौना, का खातिन तहार पैसा निकाल लेता? का नातिन, ते मजाक करत है, हाँ? हमार बेटवा काहे खातिर पैसा निकाले? मजाक नहीं करत है। का खातिन उधर बंगलवा में से है, ही बंगलवा में से ना, एक और बाटे, हाँ, हाँ, एक निकालेन है। का सही निकाल लेस? हाँ, वो जौन बगलिया भौजैया बाटे। अच्छा, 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 उही के दे खातिर। अरे राम, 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 राम। का रे नतिनिया, झूठ तो नहीं बोलत है? झूठ नहीं बोलत है, सही कहत है। काल ही नबा बैंक में से निकरवाए के लइया 2000। चली देखी तो बताई। जानू, तब नया साल पर मुलाकात हो, कहते चली नहीं बबुआ हमरे हेरत हुई। अरे कहाँ बबुआ के, बाबू के बंगला के तो झटका पटका नहीं। अरे भौजी तू मजाक करत, हम चोरी करे लाल खात है। अरे तो नहीं जाते फिर नवा साल के दिन 1 तारीख के जरूर याद रख मिला। अरे पूछे न तो जाते भौजी। हाँ, हाँ, जाइए, आवा। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। पहिले लात खाई ला बेटवा। अरे, हाँ? सारे, ई बता, का भे? अरे ई बताओ, हमार जब बंगला हुआँ नावा रहा, तो तोर कौन जरूरत पड़ी है? ओमे से पैसा का चुराई हम है? का जानी तोहार पैसा जाने? देखा, देखा सारे के कितना झूठ बोलता। का रे सारे, अब काढ़ी न धरन, हाँ? पैसवा का होई गया? हम का जानी? देखा, देखा सारे के कितना, हाँ? कितना झूठ बोलता, कितना झूठ बोलत बा। का रे सारे आंधर है ना? बताओ, ओकर नातिन बताए सी। एकर नातिन बताए से? अरे मगरुआ के नातिन बताए से नहीं है, हाँ? हम नहीं जानी। का रे तो झूठ बोलता है, हाँ? का रे सारे इतना भारी खुद तो चोरी करता है, हाँ? चोरी करता है, चोरी करता है, हाँ? खड़ा हो, खड़ा हो, सारे, लिस्ट लग दे, मार दी। अरे रे, हाँ, ना चोरी करे होई, आज कैसे मरानन भैया। अरे का भौजी? धन नहीं गाड़ू नाही त कैसन भौजी हो? अरे भौजी, काहे ऐसन बिगड़त है? ता मलवा, ई मलवा। तोहरे गिफ्ट के चक्कर में हम लतिया आई गौन बलबर भौजी। का बताई, अब बड़ा दुख होत बा। ई पहिले बताओ। बतावा, तू उतना मराई गया कि पट्टी तोहर चढ़ी गई, गए आग लगे, गिफ्ट ना देहे हो? अरे बुढ़ौड़ा सार मारे से। अरे हरामजादी, ई बता, अरे तई हमरे बेटवा फंसाई ले है ना, तोके गिफ्ट दे के हमार बेटवा पैसा चोरी करे। तू ही तो मारे है। ओकरे बाद फिर हम गुस्सा में एके इतना मारू मारन कि ई अधमरा हो चुका। ओकरे बाद 10,000 रुपया लगी है तब जाके ई बचा बा। इतना दवाई सुई करवावा है। भौजी, नया साल पर हम गिफ्ट ना दे पाओ। अरे पहले दवाई करवाई, फिर ओकरे बाद गिफ्ट दे। ये बुढ़वा मारे से। अरे, जब तू कारण रहा, इतना मार पीट गया कि आग लगे, न दे होता हमसे गिफ्ट। अरे सब तोर है। तई इतनी राक्षसी है, ता इतनी बही चुकी बही पतोह। पता नहीं कौने खाई, पता नहीं कौने के बिटिया है कि एह घर में जन्म देही। बतावा, हमरे बेटवा का फंसाए न होते तो आज ही दिन देखे न पड़ा। अरे नया साल पर गिफ्ट के चक्कर में बाबू मार गया तू। धरे रहा। जाना देवर, अच्छे से तू सुई दवाई करा, फिर अगले साल हम पचे गिफ्ट ले लेवा करा से। हाँ, बोलती है, अरे, तोर दिमाग खराब बा यार। हमार बेटवा के अब बिल्कुल भी तू कहीं ना ले जा, जाने? हमार बेटवा घरे रहे, सीधा जाए बाहर कमाई। कुछ ना जाब कतौ, तब से कहीं तो बियाह, कहीं तो भौजाई के चक्कर में हम परेशान रही हमेशा, जाना। नहीं, तोर शादी तो बिल्कुल ना होई। हाँ, तो बुढ़ऊ ऐसे ही पूछे, एक दिन हाथ धो के बैठ जाब। सब तोर चलतन भवा, समझे? बियाह जब न करबो, तब भौजाई के चक्कर चलते रहे। नहीं, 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 कौनो नहीं। बियाह तोर होबे नहीं करते, घरे रहबे सन मारी। हाँ भैया, अरे कैसन लगा हमार वीडियो? अच्छा लगा हो तो एक प्यारा सा लाइक, कमेंट, शेयर। जे यूट्यूब देखत हो सब्सक्राइब कइल है, जे फेसबुक पर देखत हो फॉलो कइल है। मिलत है अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।